एक तो एक ही पागल पतोह लइके आए हैं, सारा काम हमइन के करे के पड़त है सब। चली बहरे करी, अंदरो करी, घरे करी, बर्तन मांजी। एक ही पागल चोत पता नहीं कहाँ के लइके आए हैं, एकदम पगली निया, कौनो चीज के सहूर ना, सिर्फ खाए के सहूर है बस। का बा पतोहिया? का रे? का गोर्रात या बहिनी के धके? जने की पतोहिया लइके आए है पागल पागल। पागल पागल पतोहिया लइके आई तो का करी अब? कौनो काम धंधा सारा काम हमइन के करे पड़त है। तुहिन के करे पड़त है तो का करी अब? ओका कही तो सुनबे ना करते। इही बरे कहत है कि रहू देखे पगलाई पगलाई लेके आया है। गए रहे देखे, इही बरे कहत है कि एक अकेला चला बर्तन मांज। ना मांजे, जा अपने पतोह पगली कहा हुई मांजे, हम ना मांजे। अरे तू पढ़ी लिखी है, समझदार यहाँ, तू समझा करा। तो समझा करी का, कुल घरे दुआर पिछवार के सब हमइन के करी का बड़ी आया? तो का भो, चला। चली बहरे कई किया, इनका सब बनौबो खियौबे करी, ना करब हम, जा, जा अपनी पगली कहा, हम जा तही कहा, देखी आवत है कि हाँ, नहीं। जा वही कहा। बढ़िया है, हाँ, सारा हमइन सारा कडी बड़ यहाँ। हम कुछ ना करब, जाए भाड़ में जाए, हमसे ना मतलब है। तुम्बल गई, तुम्बल गई, तुम्बल गई। तुम तो एक तो, तुमको दो तो। अरे मोरी माई रे, तोका हम गुट्टी खेले खातिर लियाए बाटे? तो ता तलू मैं। चल के बर्तन मांजा। बर्तन नहीं मांजूंगी मैं, जाओ उनको बोल दो पगली को। उन कहा दिया हम ना मांजबे। कहा दिया अभी जा उनका बोलो तो गरियावत है। अभी दादा बोलेगी तुम ना, ऐसे मार देंगे तुमको अभी। अच्छा, हमका मारबू? और क्या? बढ़िया है, चला बर्तन मांजा, समझी ना, बर्तन वर्तन ना मांजेंगे। कहा दिया सारा काम कर दो, गरियावत नहीं है। मैं बर्तन थाप थाप नहीं मांजती हूँ, थाप थाप बर्तन वो मांजती है, जाओ उनको बोल दो। जब मजबूत हो तो मजाए, चला मांजा, कपड़ा धोवतिया है, ना मांजे। अभी मैं गुट्टी खेल रही हूँ। गुट्टी खेला जिन, चला आओ जल्दी बर्तन मांजो को खाना बनावे किया है। चलो मांज देती हूँ, तई तई नहीं मांज पाऊंगी मैं। हाँ चला, जैसे मांजू चला। बैठा, जल्दी जल्दी बर्तन मांज डाला। अरे यार, कैसे, ऐसा कैसे बैठू? हम भी तरह बैठा। कैसे बैठू? जैसे हम बैठी, ऐसे तरह बैठा, बर्तन ऐसे, जैसे मन हो वैसे तरह बर्तन मांजा बस। ऐसे बैठू? हाँ, जैसे मन हो वैसे बैठा, हम जाते ही काम कर, बर्तन तो मांज के आ गया। कैसे मांजूंगी मैं? ए भगवान, तोसी पगले से हमारा जीव गया है, सब वैसे नहीं है। तुम दाओ, मैं मांज लूंगी, तुम दाओ। हाँ, जा। ए पगल तोदी, साबुनवा नहीं देत पगल तोदी, इतनी साबुन तो मांज दे रही हूँ मैं। अरे, अरे, ऐसी साबुनवा चीन मा दही बाटे साबुन। ये भी तो मतुआ साबुन है। ओसी साबुन, ऐसी नहावा जात है, ई अटे बर्तन मांजल। ए भगवान, पगली से मऊ पगलाई जावे। मुझे नहीं पता था, अभी दादा बोलोगी तो तब तुरियत मार दूंगी तुमको। तो मुंह में सटाए ले आवत यहाँ। तुम ज्यादा बोलती हो पादली तही की। ये कहा कि तू पागल या, हमका जिन कहा पागल। मैं नहीं पादली हूँ, तुम पादल हो। ए तेरी पगली से तो हमार जीव आई गवा। का जनी कहाँ से एका ले आई हूँ। लो देखो, साफ हो गया। एमा जूठ लगा, फिर से एका माजा। मैं नहीं माजूंगी, साफ हो गया, बस हो गया अब। ऐसे ना मांजा, दे हम तोका बताई कैसे मांजा जाता। हाँ, बताओ जल्दी। ऐसे, ऐसे, ऐसे। देखा, साफ होइ गवा। तो तुम ही मांज दो ताला। ना मांजब जब हम खाई खा दिया। पगली तही थे तुम ज्यादा बोलती हो। तू पागल, हम नाई पागल, ठीक है? क्या बोली, मैं पागल? हाँ। मैं नहीं पागल, तुम पागल हो। उत्तर दो, उत्तर। उत्तर दो। का दी? उत्तर। अरे उसको का दी, पहले बताओ तो। अरे उत्तर दो। एका? हाँ, इत्तो। पीढ़ा बोला का, इत्तो उत्तो कर दिया, समझ आवता है? नहीं बैठूंगी, नहीं तो बर्तन रखूंगी मैं। माज माज के बर्तन ला दूंगी। भाई, ज्यादा बोल तो मारबो करबे। तुम ज्यादा मत बोलो हमसे, ठीक है ना? चली जाओ यहाँ से। का जनी कहाँ के पगली। अब ज्यादा बोलू, ज्यादा बोलती है तो दे दी का? तुम ज्यादा बोलती हो। दे दी, माजा। लो, इतने मार दूँ कि ज्यादा बोलू दी तो। मैं भी वही तो मारा समझे रहू। बोल देली। लो, इतनी तो मारूंगी ना, तुम ज्यादा बोलती हो। जो दी अम्मा को बतावे। दो, बता दो। लेके आए बैठी। दो। लड़ाऊ कहीं की आई है यहाँ पे। मैं भी जालू बता देने। ये तो अम्मा पकौड़ी खाए कहे यहाँ। चली पकौड़ी बनाई दी। पकौड़ी तुम नहीं बनाओगी, पकौड़ी मैं बनाऊंगी। तू बनउबू? हाँ, मैं बनाऊंगी। देखो अपनी तरह पगलाऊ जिन हो माँ। मैं पागल थोड़ी ना, पागल तुम हो। ज्यादा मत बोला करो। हाँ, सही बात, हम पागल है ये। लड़ाऊ कहीं की। ए गरियाऊ जिन, ठीक है, ओसे पागल बनी है, पगली नहीं है, उसमें गरिया में बहुत ज्यादा मत बोला करो, ठीक है? डालू मैं पकौड़ी बनाना, क्या क्या उसमें डालेगा बताओ? मिर्चा, प्याज, आलू, जीरा, अब बेसन डाल के बना डाला जाए पकौड़ी। बस बन जाएगा इसमें? हाँ। डालू बनाने, हाँ? हाँ, जा। देखी ते पगला कैसे बनावत है। ये तो मैं तुत्ती बना दूंगी अभी। ये ला आलू, ये ला प्याज, ये ला मिर्चा, ये तो हल्दी तो बोला नहीं है उतने, ये जीरा डाल देती हूँ। अभी मैं आज बनाते तब तो पतोली पिला दूंगी। ये तो बन के रेडी हो गया। अभी डाली हूँ मैं ताने तो, तब तो तिला दूंगी। पकौड़िया बन गए? बना तो लई हो, कैसे बनाऊं? है तोरी पगली के, सब काट के डालना, खड़ा खड़ा के खाबू। ई इतना बड़ा तोर के खात हन का सब? तूने बोला तो काट देती लिए। तो हम करा तोरे इतना दिमाग ना बा कि काट के ना डालबू। मुझे नहीं कुछ नहीं पता, मैं जैसे बना देती हूँ ऐसे खा लो सब लोग। इतना तो इतना बड़ा बड़ा खात हन का, इतना बड़ा बड़ा पकौड़ी? हाँ, मैं ले आया तो वैसे ही खाते हैं। तो ऐसे हो गया खात खात। ज्यादा मत बोलो पगली। पहले अपन देखा, तू पागल या हम पागल ना वही। मैं पागल तोली हूँ। नमक डाले है एमा? नमक बोला तो कहाँ था तूने? पता है जब नमक डाला जाता है माँ। मुझे नहीं कुछ नहीं पता। मैं पूछी तो तूने नमक बताया नहीं तो मैंने नहीं डाला। मार दिया कि ना पगल चोदी, पता नहीं कहाँ गई। ज्यादा मत पता तोदी बोला करो। पानी का की पगल तोदी आ गई है। ई कहा कि हम पागल है, समझू ही ना, हमका जिन कहा पागल। ज्यादा मत बोला चलो मुझसे, मैं पागल थोड़ी ना, अभी ये सब फेंक के तरी जाऊंगी मैं। वैसे भी करके खावे का है, जला जानवर के अटई बनाए यहाँ। जिसको खाना है खाओ, नहीं मत खाओ। खड़ी आलू, खड़ी प्याज सब डाल डाल बैठ गया, निपोर दे दिए हैं। मैं कुछ नहीं करूंगी, ले जाओ। कोनो चीज के सहूर ना है, बतावा इनके कि ऐसे खा तो ये भाई से मोटा चली दादा। खड़ा प्याज, खड़ी लहसुन, खड़ा मिर्चा। आज तो अम्मा बकायदे पकौड़ी खाए लिए जाते, उन्हन के भेजे के अपना जा पकौड़ी देखा।